भैया नमस्कार, हम अनुज। देखा जाए, एक दुइ भाई रहे, तो उनके पिताजी रहे, पिताजी का ज्यादा दिक्कत परत रहा। तो छोट वाली बहू कहिस पिताजी से कि बप्पा, हमरे में रहो, तोका हम बैठे खवइबे। लेकिन लड़िका खिलावे के राह नाहीं रहा भैया। का भाई, सबेरे उठे तो लड़िका लेके आए, तेल काजर कइके बुढ़ऊ ठीक बैठाई दिहिस, बुढ़ऊ खिलावत रहे। तो भैया लड़िका जात वही पेहन आपन कुछ एसाब पेशाब कइ दिहिस, गंदा कइ दिहिस। तो जब पतोहिया का आवाज दिहिन तो पतोहिया बाहर से आए तो एक हाथे में डेलिया लेके आए। लड़िका कहन साफ वाफ कइके बुढ़ऊ कहन दिहिस, बुढ़ऊ खिलावे। पतोहवा भैया डेलिया महन गोबर पानी भरिस और काढ़िस घूंघट। और बुढ़ऊ से कहिस कि बप्पा, याका उठवाए देउ, हम बहाए आई। बप्पा सोचिन विचारिन तो कहिन, बच्चा तू ना लइ जाओ, लाओ हम ही लेके जाई। बप्पा जब लेके चले, बाहर के चले, तो एक उन्हें हमजोली के बुढ़ऊ मिले, कहिन, का हो? तो कहत रहे हो कि हमार पतोहिया कहिसी कि तोहका हम बैठे खवइबे और लदाई दिहिस मूड़े। तब कहिन, अब कहो ना काका, बैठे खवावे कहिस रहा, लेकिन अब यह हाल है। तो काका उठइर कहत हैं बुढ़ऊ से, आवो सुनाई ज्ञान बाँका, का हो सुनाई ज्ञान बाँका, अरे पतोहिया से हारि गयन काका। का बताई काका, जौन हाल है, पूछो ना। का हो सुनाई ज्ञान बाँका, पतोहिया से हारि गयन काका। तो काका कहिन, मने खायक पानी समय से देती है? तब बुढ़ऊ बताइन, अरे 3 बजे दतुइन करुआवे, 3 बजे दतुइन करुआवे, बैठी मोहारक करे झाँका, पतोहिया से हारि गयन काका। सोचत ही हाली से बुढ़ऊ जो दतुइन पानी कइ लेते तो दूसरे से बतुआए मिलत। बैठे मोहारक करे झाँका, पतोहिया से हारि गयन काका। कहिन, अच्छा, तब तो गजब है। कहिन, भैया, यह ना, और सुनो। अरे 4 बजे चूल्हा उबारे, ए 4 बजे चूल्हा उबारे, देई चबेना दुई फाँका, पतोहिया से हारि गयन काका। आज सुनाई ज्ञान बाँका, पतोहिया से हारि गयन काका। कहिन, यह नाही, जब ई सब तमाशा देखिन तो हमरे बूढ़ा बिगड़ि गई। एक दिना हमरे बूढ़ा गई रिसियाई, गल्ला बाँटी के अलग होई जाई। जैसे बूढ़ा गल्ला गिराई के अलग करे लागी तो पहुँच नाई गए। दिहिसी है मुक्का घमाका, पतोहिया से हारि गयन काका। मारिसी है घूसा घमाका, पतोहिया से हारि गयन काका। आवो सुनाई ज्ञान बाँका, पतोहिया से हारि गयन काका। भैया नमस्कार, हम अनुज। अगर गीत आपका पसंद आई तो शेयर, लाइक, सब्सक्राइब, कमेंट जरूर कीन जाई। जय हिंद, जय भारत, नमस्कार।